घूमती रहब बनी ब्यूटी, बलमा डबल ड्यूटी जब करिहैं। घूमती रहब बनी ब्यूटी, बलमा डबल ड्यूटी जब करिहैं। ड्यूटी जो करिहैं सैया, ड्यूटी जो करिहैं। घूमती रहब बनी ब्यूटी, बलमा डबल ड्यूटी जब करिहैं। रहन सहन उनके मनहु न भावे, रहन सहन उनके मनहु न भावे। रतिया में जवन दारू पी पी के आवे, देहिया के, देहिया के नोचे जैसे चींटी, बलम डबल ड्यूटी जब करिहैं। घूमती रहब बनी ब्यूटी, बलम डबल ड्यूटी जब करिहैं। शौक सिंगार उनके नीक न लागे, शौक सिंगार उनके नीक न लागे। आई के उ सोवे दिनचरवा उ जागे। सिर्फ नाम के है ई ब्यूटी, बलम डबल ड्यूटी जे करिहैं। घूमती रहब बनी ब्यूटी, बलम डबल ड्यूटी जे करिहैं। बड़की जीजी नमस्ते। का हो ललका दखिनहा, का हवै? कैसन मुँह उठाई के चली आऊ हमरे इहाँ? अरे बड़की जीजी, पहिले ई बतावा, का बात बा है जो इतना सज संवर के बैठी हो, गाना गुनगुनावत हो? अई हाँ बड़की जीजी, ई सड़िया कितना सुंदर लागत तोहरे ऊपरा, और मैचिंग मैचिंग के चूड़ियो पहने हो, बड़ा अच्छा लागत है। का बताई ललका दखिनहा बहिनी तोसे सबसे, अब हमार पहिने ओढ़े के दिन आइ गवा। अच्छा अच्छा, अब हम खूब अच्छा अच्छा पहिनब ओढ़ब, शौक सिंगार से रहब। पहिने ओढ़े के दिन आइ गया। अई हाँ रे हाँ दखिनहिया ललकी, हमार अच्छा अच्छा पहिने ओढ़े के दिन आइ गवा। हमार बनवारी गएन कमाए, और कमाए कमाए भेजहीं और हम बनी ब्यूटी घूमब। अरे बड़की जीजी, कब गएन बड़े जने पैसा कमाए? हम जनबई नाहीं किहा। काहे, तोहे जानब जरूरी बा का, के कहाँ जात, का करत, का नाहीं? तोहे बताउब जरूरी बा? अरे हमार बनवारी अपने मन से गएन है, केउ उनके जबरदस्ती थोड़ी न भेजेस। अपने गएन पैसा कौड़ी कमइहीं, कहत रहन मोटका, अब हम जात ही कमाई कमाई खूब भेजब और खूब शौक सिंगार करू। जवानी में नाई शौक सिंगार कराई पाए तोहे, नाई पहिनाए ओढ़ाई पाए, अब बुढ़ाई दइया खूब पहिना ओढ़ा। खूब बढ़िया बढ़िया पहिन ओढ़ ला, खाई पी ला, मर जाए जिउआ त के खाए घिउआ। अब का पूछे बा बड़की जीजी, अब तो तहार कुल चानी चानी बा है, तहार बीसों अंगुरिया घीये में बुड़ी बा, घीये में। अई हाँ बड़की जीजी, जवन तहार खाए पिए के मन करे, अब तो तू तो मेर मेर के रंग रंग के कुल आइटम खाबू, पहनबू ओढ़बू, शौक सिंगार करबू, बनी ब्यूटी घूमबू बड़की जीजी, तहार कवन बात बा है? ओहो। अई हाँ ललका दखिनहा बहिनी, अब हमरे पैसा कौड़ी के कमी नाई बाटे। ऊपर वाले के दिहा सब, हमरे झिनकुआ के पप्पा खूब बढ़िया कमाए लगेन। अब कमाई कमाई भेजिहैं, हम शौक सिंगार करब, खाब पियब, कौनो चीज के दुख नाई रह गए अब हमके। अई तोहसे सबसे का बताई ललका दखिनहा, कहे विश्वास न करबू। जात जवावत हमके 2000 रुपयो दे के गएन है, कुल कपड़ा ओढ़ना चूड़ी गहना गुरिया खरीदवाए के गएन है, खूब टीम टाम करवाए देहेन हमके, तब गएन है। ब्यूटी पार्लर लियाए गएन, थ्रेडिंग व्रेडिंग बनवाएन, मसाज वसाज करवाएन है, बार ओर हमार स्टाइल में कटवाएन है, कहेन अब खूब बढ़िया से रहा शौक सिंगार से। त उहे बहिनी सज बज के बैठी रहे, ऐसे हमरे झिनकुआ के पप्पा के याद आवे लगा इहे कुल बतिया, त उहे गुनगुनावत रहे गाना। अच्छा बड़की जीजी, माने के पड़े, तू जब सज बज जात हो त एकदम झकास लगे लगत हो, कैटरीना कैफ फेल कर देत हो। अई हाँ बड़की जीजी, ई कलर वाला सड़िया पहिने हऊ ना, बड़ा सुंदर लगत तोहरे ऊपर, एकदम जचता, जचता। हमार नजर न लग जाए बड़की जीजी तोहे। अब बड़की जीजी, अब तोहे नजर न लागे, हम थुथुआई दिहा। दखिनैया के नजरिया कातिल बा ना, ओकर नजरिया बहुत जल्दी लग जात है सबके, यही के मारे हम थुथुआई दिहा, तोहे नजर न लागे। अरे ललका बहिनी, बुढ़ाई दइया अब केकर नजर लगे हमें हो, हैं? जवानी में नाई लगा तो बुढ़ाई दइया केकर लगे? जाको राखो साइयाँ, मार सको न कोई, वही हाल बा है। दखिनैया ऐसे मजाक करत है, नजर थोड़ी लगावत है बहिनी। तो ए भैया बहिनी बाबू दीदी लोग, अगर हमार वीडियो आप सबके अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा हमरे चैनल पे सपोर्ट करिए। अगर आप हमरे चैनल पे नया है तो हमरे चैनल के सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी।